पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। भैया, दुनिया में यहाँ तीन प्रकार के दोस्त होते हैं। एक दोस्त होते हैं आयुर्वेदिक प्रकार के, और एक दोस्त होते हैं एलोपैथिक प्रकार के, और तीसर दोस्त होते हैं होम्योपैथिक प्रकार के। ये तीन प्रकार के दोस्त होते हैं सबके। जौन आयुर्वेदिक दोस्त होते हैं, वही बोले चाले में, उठे बैठे में बहुत बढ़िया होते हैं, लेकिन वही इमरजेंसी में काम नहीं आवते हैं। और जौन एलोपैथिक होते हैं दोस्त, वही इमरजेंसी में काम तो आवत हैं, लेकिन उनके साइड इफेक्ट बहुत हैं। कब वो तुमका धोखा दे हैं, कब वो तुमका कहाँ फाँस दे हैं। तो ई का भाई बड़ा प्रभाव है एलोपैथिक में। और जौन होम्योपैथिक प्रकार के मित्र होते हैं भैया, वही इतने अच्छे होते हैं, वही तुम्हार कोई काम बनावें चाहे न बनावें, लेकिन तुम्हार कोई काम बिगड़िहैं नहीं, उनका कोई साइड इफेक्ट नहीं होई, वो फायदा करें और चाहे न करें, कोई नुकसानो नहीं करें। तो दुनिया में भैया तीन प्रकार के मित्र होते हैं, आयुर्वेदिक प्रकार के, एलोपैथिक प्रकार के और होम्योपैथिक प्रकार के। आप समझो कौने प्रकार के मित्र आपके यहाँ चाहे, वह प्रकार के मित्र बनाओ भैया। बाकी पहचान तो गए भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। चैनल के यहाँ लाइक करो, सब्सक्राइब करो, फॉरवर्ड करो, कमेंट करो।